हेलो फ्रेंड, नमस्कार। आप सभी का स्वागत है हमारे चैनल में और मैं कंचन मौर्य आज फिर से लेकर आ गई हूँ एक छोटा सा सोहर गीत। तो इस गीत में और इस वीडियो में आप सबका दिल से स्वागत करती हूँ। और गीत है, एक साधु भिक्षा मांगने, मतलब गांव गांव टहलते हैं, जैसे आप लोगों को पता है। तो वो भिक्षा मांगते हैं तो बहुत ही धूप रहता है। तो एक घर पहुंचते हैं, उस घर की औरत कहती है कि बाबा, धूप बहुत है, आप, उसके द्वारे नीम का पेड़ रहता है, बोलती है कि थोड़ा छाहा लो। तो साधु भी बहुत चालाक रहता है और उससे चालाक, मतलब, वो मेहरिया रहती है। पहले तो साधु ने अपना दिमाग चलाया और उसको पता चल गया कि साधु उसके साथ जो है छल कपट करने वाला है। तो मेहरिया भी बहुत चालाक थी, तो वो अपना जो है करती है, क्या करती है कि लास्ट में उस साधु को लूट के एकदम कंगाल कर देती है। तो साधु उससे हार ही मान जाता है बाद में। तो इस गीत में यही दर्शाया गया है। और अगर आप जो है ध्यान से अगर इस गीत को सुनेंगे, हर एक शब्दों को, तो बहुत ही अच्छा गीत है। तो ये गीत दो प्रकार से गाया जाता है, एक खड़ी राग में गाया जाता है, एक ठहरा के गाया जाता है। मुझे तो पसंद है ठहरा के गाना, क्योंकि मैं जब भी ये सॉन्ग गाती हूँ, किसी के यहाँ बरही वगैरह पड़ता है तो सब बुलाते हैं, तो मैं ठहरा के गाती हूँ। और काफ़ी लोगों का कहना है कि आप ये गीत बहुत ही अच्छा गाती हैं। तो आज मैं आप लोगों को ठहरा के नहीं, खड़ी राग में सुनाऊंगी, क्योंकि खड़ी राग में थोड़ा जल्दी हो जाता है। और मैं जहाँ पे बैठी हूँ दोस्तों, यहाँ पे हम तीन बार से कोशिश कर रहे हैं ये सॉन्ग, लेकिन पूरा नहीं हो पा रहा है। कोई ना कोई आ जा रहा है, वीडियो हमको कट करना पड़ रहा है, तो मैं बंद कर देती हूँ। अगर गाना गाओ तो एक ही तरह, मतलब एक ही बार में सब गाना गा दो तो अच्छा लगता है, पूरा लास्ट कर दो, और बीच में रुक जाओ तो अच्छा नहीं लगता, मतलब उसका जो वो होता है लुक ना, खराब हो जाता है। तो अभी मैं आप लोगों को सुनाती हूँ। एक मक्खी पीछे पड़ गई है। और दोस्तों, ठंडी का मौसम बहुत ज़्यादा है, तो हम सुना रहे हैं। घामा घामाई एक जोगिया घामे घामे आवै त घामे घामे आवै हो, जोगिया हमरे दुआरे नीम छैया त घमवा निवार लेता, घमवा निवार लेता हो। इतनी बचन सुनी जोगिया डेवढ़ी चढ़ी बैठई, डेवढ़ी चढ़ी बैठई हो। जोगिया पूछै लागे घरवा के भेदिया, घरहिया तोहरे कहाँ गए, घरहिया तोहरे कहाँ गए हो। सासु मोरी गइली नैहरवा, ननद जी ससुरवा, ननद जी ससुरवा हो। जोगिया पिया मोरे गइले परदेसवा, घरहिया हमरे केहू ना, घरहिया हमरे केहू नाही हो। इतनी बचन सुनी जोगिया पलंग चढ़ी बैठई, पलंग चढ़ी बैठई हो। जोगिया खोलै लागे अन धन सोनवा पहिर धन सुंदर, पहिर धन सुंदर हो। पहिरिया ओढ़ी जब निकलै झरोखे मन चितवै, झरोखे मन चितवै हो। जोगिया भागै के होए भाग जइहा, घरहिया हमरे आइ गए, घरहिया हमरे आइ गए हो। ना तोरे इड़खी ना खिड़की ना दूसर मोर। नगरिया ना दूसर मोहरिया आई हो। अब केकरा के भेष धई के भागी जियरा हमर बचई, जियरा हमर बचई हो। एक हाथे लइला दोहनिया, दूसरे हाथे नोइया, दूसरे हाथे नोइया नु हो। जोगिया धइला अहिरवा के भेष जियरा तोहर बचई, जियरा तोहरा बचई हो। देश विदेश घूमी आए, केहू ना ठग पाएस, केहू ना ठग पाएस हो। अब 12 बरिसवा के कन्या हमई ठगी डारिस, हमई ठगी डारिस हो। तो जोगी यही लास्ट में कह के जाता है कि मतलब मैं देश विदेश तक घूम आया, आज तक मतलब हमो कोई ठग नहीं पाया, लेकिन ये एक 12 बरस की मेहररुआ जो कन्या होती हैं, पहले जल्दी में शादी हो जाता था दोस्तों, अब तो 28 साल, 30 साल, 32 साल की हो जा रही हैं तब शादी हो रहा है। पहले तो लोग छोटे में शादी कर दे रहे थे, तो जब 10-12 साल की होती थी तब भी अपने घर चली जाती थी, उनका गौना बियाह हो जाता था मतलब। तो जोगी को समझ में आ गया कि मतलब गाँव देश विदेश घूम आए, कोई नहीं ठग पाया, लेकिन एक मेहरिया उनको ठग ली। और जोगी भी चालाक था, मतलब धन देके उसको बहका रहा था, फुसला रहा था, मतलब घर की उसका भेद पूछ रहा था कि तुम्हारे घर कौन है। जब वो बताई कि मेरे घर कोई नहीं है, तो पलंग चढ़ के बैठ गया। तभी वो समझ गई कि मतलब जो है ये जोगी जो है दिमाग का फिसला हुआ है। तो वो सोची क्यों ना मैं इनको फिसला दूँ। हाँ, तो वही कर दी। तो आप लोग भी सतर्क रहिए। हमारे गीत के माध्यम से हम आप लोगों को बताना चाहते हैं कि आजकल के जोगी भैया बहुत ही कमाल हैं और यहाँ पे लोग आ रहे हैं। दोस्तों, मैं वीडियो यहीं पे समाप्त करती हूँ। बाय।